चला दिखाई दे। हाँ? चला दिखाई दे। अरे का देखो भैया, सामने तो हमें बैठे बाटी, अरे अच्छा खासा। भैंसिया। अरे वो भैंसिया है अपन यार। भैंसिया। हाँ। अरे भैंसिया कौन बेचा? यार जौन भैंसिया जौन है बेचत रहा, जौन 70,000 का मांग के है यहाँ। हमार देखुआ रवैया रहे, हम तो सोची हमार देखुआ रहा, हमार कोई बिस्कुट खा के पानी पी बैठ गया बात है। अरे भाई, ये तो बता, हमारे भाई की बात है। चली कतौ घूम टहर जाई, मौसम ठंडा बाटे, घरे में पंखा लाइट कट गया रहा, तो घूमिए चले। ए, छिनार गड़ावा, ये खोद खोद चला गए हैं। रुका, अब्बे मुँह तो दिक्कत हो, छिनार गड़, पता था गिर जाई, फिर रुका, अब्बे मुँह तो। और वो है ले आई। या बा फरुआ। अब्बे मुँह तो बुझो तो का, कब्बे गिरावत हूँ ना। कौनो लपटिया जना आवे जाए निशात बना रहा है। अरे तेरा खोद आते ही। अच्छा, फरुआ टूट जाते भी। चलता ही देखी केकर आए, बोले न फरुआ टूट के। अरे मोरे माई का होए, चलते देखे दूसर तक। कौनो बेटे लाए बाटे, देखी। ई घुनी बाटे, ई लग जाए कि पेड़वा ही काट दे आई एक आँख। ना चलते ही ले चलते ही और है ही ले चलते, दोनों देखे, देखी मिस्त्री कौन लगावत हैं। चलते ही मिस्त्री दुकान खोले न होई है, चलते ही, चलते मिस्त्री के लगे। अरे यार, कौन ले चली, भुला जाते, नहीं पता लगना लागे, तो एक आफत हो, ले ले जाई, यो ले लेते ही। अरे दक्षिणा इतना भारी पड़ता ही नहीं है। अब मिस्त्री को सारे कहे देखत ना, मोर सारे चांद के हरे। चला, चला, आज चलते, देखी दुकान ये खुली होए। चला तो। ई छिनियारी के हैं, काम इतना मिलत बा छिनियारी के हैं, कौनो लकड़ी छिनियार ना मिलत, कौनो घूरी सरी छिनियारी के हैं, इतना काम मिलता है, इतना ये महीने में इतना काम आइ गयो, लेकिन अपने पास लकड़ी ना है, छिनियारी का करे बाटे। अब बतावा, यह एक पेरुआ लगवाई, 1000 रुपया है, इतना बड़ा लकड़ी के 1000 रुपया है। अभी बतावा, एमे तीन पेरुआ हो, 3000 रुपया कमाए लेबे। मेन चीज है लकड़िए के बात है, लकड़ी मिलत ना है ना, बेका बाग गट्टड़ही बेका छोल छाल लगाए देब, तो जान पौबे नहीं करी। का तू चिन्हत है कौन लकड़ी है? कह देब शीशम है, जिन थोड़े पाई शीशम कह के तेल सेक देबे कि लोहारी में से मलाक नहीं है। हे राम हो, एक दिन में तो 1000 रुपये कमाए के बा, चाहे जैसे कमाए के बा, बस। ये छिनियारी ना आजकल कच्ची पक्की कुल लोहा दे देता है, सारन छिनियार एको छेद ना है, कुल मुरी बतावा। जाए दे, दिन भर छेदे खाइए बा, आज दिन भर में एक लगा देबे। ए आदित्य, अचखिया आवा रखता, जल्दी आवा रखी यार। ए चाचा, केकर फोन आई बाटे? ससुर इंग्लिश मीडियम ससुर पढ़ाते हैं, तोका ससुर नाम ना पढ़ पावता है अंग्रेजी, इंग्लिश मीडियम तोका भेजे ही। अरे, भुलाई गए। का लिखब देख, CHOTU, का लिखी है? छोटू, छोटू, छोटू। छोटू फोन आए बे ससुर हो। कि तू सारे, तोहार सारे नाम कटा प्राइमरी में भेज देब, जान ला तू। नहीं पढ़ाई दो। का? हमका वहीं पढ़ाई दे। अब पढ़ा कर, सही से पढ़ा कर इंग्लिश मीडियम ना, तोका हम प्राइमरी में भेज देब, वहीं जाके पढ़बा। हाँ, हाँ, वहीं पढ़ा। ठीक है, तो जानता है, आज हमार देखुआ रवैया है। हाँ। हाँ, देखुआ रही है, थोड़ा खेत तैयार के बा ना है, थोड़ा ध्यान से देहा है। जौन पानी वानी होए हिसाब से सब बिछाई उछाई दे, खटी उटी बा। बिस्तरा लगाई दे, देखुआ हमार आज रवैया है, ठीक है? हाँ, हाँ। हाँ? ठीक है ना, समझ लिया ना? हाँ, हाँ। ला जा तो से बाबा बैठ, गाना सुनत रहा, जब आई औते मान देखुआ खटी उटी तुम बिछाई दिया कुल। ठीक है, हम काम करते हैं। चले देख दुकानी खुली हो भाई, चले बाटे तो मिस्त्री। मिस्त्री जय राम। हम तो कही आन्ही आई राजू, इतना तेज। अरे का कहा जो भारी रहा, गिर पड़े लइके। हाँ? बेड गिर पड़े लइके। का ले गिरे है? फरुआ। फरुआ ले गिरे है? हाँ। तो लकड़ी गुला दिखात बाटी बा। अरे लकड़ी लेके आए, फरुआ बेड लगावे आई है। एमे बेड लगउबे? हाँ। टूट गया बा। कौन आवत रहे तो? एकर तो हलवा मुड़ गयो बाटे। मुड़ गया बा? हाँ। रुका, देखा, देखा बना, दूसरे घर से आवत रहे ना। हाँ। कौन गड़ावा खोद रहे अरिया अरिया। हाँ। वहीं पर गिर पड़े। तू गिर पड़े? हाँ। बेटवा कैसे टूट गए? सुना, बतावत है। हाँ। तब गए मंगनी, फरुआ मांगे, मंगनी मांगे ही। हाँ। गए, ऐसे एक फरुआ मारे, ईटा रहा, पाथर रहा, बेटवा ही टूट गयो बा। कैसे लगा देता, हम भाग जाए, हे, लेके आई, लगा देता। दूसर देत ही। ई बेट लागे? अरे यार, देखे, ई लागे। देखा मिस्त्री, देखा जल्दी कह दिया। नहीं आवा। का मिस्त्री? इतना पातर छेद बाटे, हाँ। इतना मोट बेट लगउबे? उड़ा बैठता है। दिन बीत गया है, हमका बेट लगावत जानता है। हाँ। एक दिन की दिहाड़ी मार जन्नत जानत होबे। तब एक खाऊ धरे रहे। हाँ। बेटवा एक खाऊ लाई है। हाँ, लिया, लिया बेटवा। वो लग जा पक्का। हाँ, पक्का लग जा, लिया बा। लग जा ना? हाँ, लग जा। ऐसे मिस्त्री लगा दिया तक तो यहाँ के मिस्त्री खत्म मिले कौन नहीं। आए? बेट आया। आ लड़ाई है का बे? का भाई आ बे? ससुर लियउबे त एकदम पतरे सी के लियउबे, लियउबे त एकदम पेड़ उठा लियउबे। ये कुल पाव जल्दी का बना दिया था, केका फरुआ लाए है, बहुत बिगड़े, चुप से लेके आए हैं। अंदाज के लिए आए होता, थोड़ा ऐसी मोट रहा होता, हम रख के गाढ़ होड़ के जानता, डाल देती। अरे का करे, हमारे पास फरुआ अंदाज कैसे बैठाए इसे? अरे ऐसन करा। हाँ। एकर बनाए बहुत ज्यादा होए। कितना लेबा? एकर होए 749 रुपये। का? 749। तो भैया मंगनी फरुआ ले है 749 रुपये। लेकिन टेंशन जिन ल तू। हाँ। एका लगाबो न करब। हाँ, तब कहाँ? जौन तोरे बाटे बेटवा ना, हाँ। वही बेटवा लगा भी जान न पावे। हाँ, तब? हैं? हाँ। सही कही ना? सही कहे एकदम अगर मिस्त्री। एका लगाबो तो जान जाए कि बेट तोर के दूसर ले आई है। वही बेट, वही टाइम लगाओ, जौन देखा था ना, हाँ। जौन देखा था, ए, आवत जात बा ना, हाँ। देखा हम जुगाड़ लगा के ना, देखा ना रोक दे बताया। अच्छा, एमन फेविकॉल लगाउबा का? फेविकॉल ना लगाओ। हाँ। एकरा गाड़िया में छेद करब। गाड़ी, एकर गाड़िया कहाँ बा? इहे पिछुआ जौन रहत ना, वो गांड है एकर। अच्छा। ये गाड़िया में छेद करके किल्ली मारब। किल्ली मारबा। हाँ, किल्ली मारब तब का होई, फैल जाए। हाँ। तब फरुआ जाए कि में रुक जाए। तब कब आई, कब देबा कि अब्बे देबा, क्या बा? हाँ? अब्बे दे देबा? 2 मिनट टाइम होए तो तुमने बनाई दे ना, मिस्त्री बहुत जरूरी बनाई दे ना, बनाई दे? हाँ, गांड फाड़ दे, मैं के कल ले था। एक तो बाहर हटाओ, एक हटाओ। हटा देता हटा जल्दी। मिस्त्री, हाँ मिस्त्री। लेकिन एकर कितना देबा जानता है? हाँ। 299, 299 रुपये आगे। चला ठीक बा, आवा जल्दी से, गाड़ी दम लगा के तो फरुआ है। हाँ? हाँ। 299 ले, ले। अरे, मनवा तू बस। मनवा जल्दी से। देखा, वो जानू न पाए, तोहर काम हो गया। हाँ, मिस्त्री, हाँ, मिस्त्री। जानता है? हाँ, मिस्त्री। अब एक गड़िया में इतनी बड़ी किल्ली डालो। हाँ, मिस्त्री। डाल के खींच के पहुँचाई देब, हाँ, हाँ। कि फैल जाए, हाँ। फरुआ जाए कि अटक जाए। हाँ। नहीं? समझे नहीं? हाँ, मिस्त्री, समझ गए। समझ गए ना? मिस्त्री, एक बात बतावा। हाँ। अगर डाल दिया बा, हाँ। फरुआ डालबा, हाँ। तब एकर टाका का मारा है? टाका का मारा बे यार? हाँ। तब हम हचक देब, ससक गया तो का टाका मारा है? हम सोची चीरक बात, सुई डोरा के टाका मारबा। नहीं यार, तू हूँ, हाँ, लंठा ही है, पढ़े नहीं है का? अरे, तू कक्षा 2 में पढ़त रहे। कक्षा 2 में पढ़त रहे? हाँ। अब ना पढ़ता ना? अब नाहीं मन कहत पढ़े ना मन के। कहत? नाहीं, तो इन्हें मौसी सिखवाई आई लोहारी काम। देखा, इतना फूलब ना। हाँ। ए, मिस्त्री बाबू आवत बा। अरे, हमार काम है। अच्छा, मिस्त्री। दूध दाऊ। दूध दावा। टेंशन नहीं लो तू। देख ले, हाँ? हाँ, मिस्त्री। एकरे गाड़ी में खूब मोट पच्चर डाए है। देखत ही। देखता, अभी देखता, इतना बड़ा भले बा, लेकिन निकले ना, डरा जी, अच्छा हो। अच्छा, डरा जी। जे जस मन का है, तस चलावा, चाहे चेक करके देख, चेक करके देख ली, देख ले, चेक करके। ई खंडी। मार साहब, बड़ो खंता ससुर। तू इनका चेक करे के? आज चेक करके देख लहान, काहे देखे के, ससुर मारे साली माटी गिरा अरे, खन दे, हाँ? रच्चे खंदी का तो आज खन देता है। चल, चल, हट, पैसा लिया दे, पैसा दे। जाता है। पैसा दे। पैसा दे, रुका देता है। अरे मिस्त्री, लागत है जे भुलाइ भाग गया, पैसो ना ले है। का? पैसो ना ले है, बिसर गया। तू सब सारे जौन ऐसे बात दे, यही आवत हमरे लगे ना। अरे का करें मिस्त्री, तहन दावे रहे फरुआ के, जल्दी बनवा दे, नाही बोले। देबा कि ना देबा? आवत आई खेते को और अब्बे दे देता है। ना, का तही देबा कि ना देबा? देबा, अच्छा खतम लिख ला। हाँ? ना विश्वास, खतम लिख ला। खतम लिख ले? हाँ, लिख ले। तू जा। जाई? तू जा। जा रहा मिस्त्री। जा रहा, जा। जा सारे खतवा में हम 200 कहे 400 चढ़ाओ, तोसी लेब। जा सारे निपोर दे भाई। ले ले 400 रुपये मोबाइल में पहले चढ़ा ली बताई। अरे यार, एक इतना मोट लकड़ी है यार, धरे बा भूलियो, एक चुप से धर दे। भुलाई। 500 थोबे के चाहिए, चुम्मा धरी बताई। तो बा, देखी। ए मिस्त्री। का भैया? हमारी बेटवा का होई के बा? का? बेट, बेट। और लेके लगाई लेके आ रे लकड़ी के। अरे बेटो तार लगा के दे ना आई। एकदम महा चूतिया या का? का भा? पुरनका लगाया ना, का थोका लगाया, मोटका भैंसो वाला थोका लगाया है। कहाँ धरे रहा? यहीं तो दुकनिया पे। अब यार, हियाँ ग्राहक आवत जात रहत है, नाराजू के लाई, हमका का मालूम? नाही, हमार लकड़ी दे, चूल्हा में लकड़ी नाही बाटे। हम ना जानते, अब क्यों रहा, धरे रहा, हमका बता के धरे ना। कहाँ है बा? अरे लकड़ियों में अरे, अरे, का हम ना लकड़ी में मजे का जवान हम हेरब बस। का? हम हेरब, बोला जिन जा। बोला जिन। हवा लागत बा, जान सौ देख का। या धरे बाटेन। ये मिस्त्री नहीं कि कामो ना आए बनवावे। ई कहाँ रहा ई लकड़ी ये? और के कर है? एकदम महा चोरई क्या? पहले ये चोर जिन बने हैं। तब का? अब यहाँ धारी रही, हमका का मालूम, तोहरा के नाम तो उठा के बगल धरी। देख रहा, तीन ले चाहिए रहे। अच्छा, जा, ले चला जा, जा, कल तो ऐसे करे तो खेत के बनवाओ ना आए। अच्छा, जा, जा, चल, कल। अच्छा, वो तो हमार। का? वो पतरकी बेटवा। ये गाड़ी के चोरावत है। अच्छा, ला, ले जा। हाँ। हल्ला जिन मचा, लेकिन जानता, हल्ला जिन मचा। एक बोकलवा कहीं न कोला है। अरे जा यार, ले जा राजू, ले जा। जा। पैसो न देब भाई। का? ऐसे करबा। पैसो न देबा? हाँ। पैसो तोरे घरे वाला सब, तू जा। हिम्मत हो जावा। तू जा, जा। जा, खाइए, हाँ, तू जा। तो लगे रुकत है। जा, भियान मिलब। हाँ, भियान चाहे मिले। जा। जा, वीडियो बनावा था। हाँ, देख, और कोई ना। अरे, अरे, छटका था। हे, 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 भैया, हे, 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 ये लड़की हमका दे देता यार। क्या भैया? अरे यार, दे देता, काम है यार। नहीं। दे देता यार, वो, ये वाली दे ना, ये वाली दे दे। ना, नहीं, हमें तो तुझे ले जा, हम ना दे। अरे यार, दे दे यार। नहीं। यही वाला दे यार, तब। नहीं, हम ना दे। अरे यार, दे यार, ले यार, ये भैया यार। अरे, तू चला। तू चल पहले। अरे यार, काम है। ओकर तू चला। वही रोवा। मिल गया है, इधर रख दे। ठीक है, इसका निकालिए वाली। अरे मिस्त्री, ए मिस्त्री। का भैया? का हाल बा? हमार भैया गदही बनवत है। गदही? आजकल जमाना बहुत, लड़के बहुत नचावत हैं, जितना मारत हैं उतना नाचत ही। हाँ। हाँ। कहा त ही एक लट्टू बनवाए के रहन है। लट्टू? हाँ। लट्टू तो यार एक दाँव नाचा था, गदही बनाई दे, बनवा लेबा ना, दे दे, मरबा तई दे नाची। अरे तो लट्टू एक बनवाए के रहन है। हाँ? लट्टू, लट्टू जो नचावे वाला होता है। हाँ, बन जाए, का बन जाए ना? हाँ। तो बनाए दे, हाँ? हाँ। बनाए देते हैं। हाँ, कितना बनाऊ भैया? लकड़िए के। लकड़ी लट्टू ना बनत है, लकड़ी गदही बनत है। अरे यार, चाहे जौन बनत हो, वैसे यही के नाप के बनवाई के है, ऐसे नहीं। ऐसने बनवाए बा कि ऐसी छोट बड़ी रहे? ऐसने ही, मतलब ये डिजाइन ये रहा है, ऐसने रहा एकदम। नाचा थी? और का? नचा के दिखावा। अरे हम बाद में नचाओगे का? अपने घरे नचाओ। याद है क्या? मैं नाचा हाँ, तो ई एक नाप के बनवा। ऐसन करा था, एक खरादा मशीन में लगाई के फिर ऐसे खरा दिया था, हाँ। तब ओमे खीला ठोक गया था, हाँ। तब जाके लट्टू बन के अरे मिस्त्री, हमार बात ये सुनो मिस्त्री, हाँ। एक हम रखे ही, घेरत ही, एकदम ही खान बनाए दे है, ऐसे नहीं। इसने एकदम? हाँ। सही भी नहीं वाली? एकदम सही बा राजू। हाँ, ई तरह एकदम बनाया। अगर ना बने तब? अरे भाई मिस्त्री यार तू। मान लीजिए अगर ना बना तब? कैसे ना बने यार? तो ऐसे कौनो चीजें ना हो जो ना बने तो शीशे से। अगर खराब हो जाए, संतोष कर लेबा ना? ना, ये दूसर देबो फिर। का? दूसर देबो। खराब ना होइ चाहिए। अब तोरे हाथ में दे, उ खराब ना होइ चाहिए। ऐसे कह देता तो ऐसे नचाता, मजा ना आया। ऐसे नचावा करा, ऐसे नचावा, यही पे। अरे यार मिस्त्री, तू ऐसे बनवा यार, हमारा खराब जिन करा यार, इतना प्यार सा मौका खरीदे ही इतना पैसे के। चला, चलते जाते हैं, दीपक नाम देख लेते हैं। यार। ए मिस्त्री, मिस्त्री। हाँ। ई क्या फाड़ा था? अरे बिना फाड़त कैसे का मुँह पातर होए? अच्छा, बनो। अरे तू यार मिस्त्री हमें तू है। अरे तू ही है। हाँ, तुमको छीले दी थी। देखा कुछ हो, कुछ दिखात नहीं, कुछ जनात हाँ, हाँ, मिस्त्री बनाए लेते हैं। हाँ? हाँ। कुछ जनात नहीं? हाँ, हाँ। बन के कि नहीं? हाँ, बढ़िया तो मिस्त्री। हाँ? हाँ। देखी नाचे। नचावा। अबे यार, खराब कर दिया का? अरे रुका रहा, सही नाचे ही। आ देखा नाचा था कि नहीं? देख, देख, इतना देर तक देख गिर जाए। और देर तक नाचत रही। देखा नहीं, अरे देखा, तोहार देखा, इसी देखा, वाह, तोहार तू सही है। नहीं, पर तू देखा तो तू ना से देखा, देखा नचा, देख, तो हाँ। देखा, देखा। जा, कितना देर तक नाचत बा? तो हाँ, कैसे करता है? हमार देखा, हमार देखा, चू मार एकदम भाई गोल नाचत देखा। वाह, खराब कर दिया भाई तू। ये रुका भाई, शांति में रखा। देख, देख ले। या खराब कर दिया, ऐसी अच्छे तो ये नाचता है। नाच रे सियार, नाच। नाच ये पिदाए। क्या देखा नाची दुनिया है। खराब कर दिया। यार ना। का बताऊँ अब अपने घरे में? खरीदे रहे हो का, 20 रुपये खरीदे रहे। हम बताए दिया, कह दिया हेरा आई है। बता दे हेरा आई है, का कर? हम तो बताए ना, मन में हाथ करे, देखा पहले नाच ही रही ना। बनवा नहीं तो का ठोका भी है। का? बनवा। हमका ठोकबे? हाँ, काहे के? हाँ, खराब करे या ना। आज हम पहले कह रहे हैं, अगर ना बन पाए तो। हम तोरे हाथ में दे रहे हैं ना। अरे तो यार, हम नचावत ही देखो। मिस्त्री तू हुआ कहाँ भाई? देखा, देखा, वो नाची ना बा। या, या। ओलर जा तो ना नाचे जैसे मन का नाचे। ओलर याद भी। अच्छा, ऐसे लग जा ना हो, ये भियान तो का हम। नहीं, एका बढ़िया से बनाई दे। बने ना यार, झूठे तू यार टाइम पास करता है। नहीं, तूने पैसे दे, हम खरीदे दे दूसर। अगर आपकी तरह नाच गया ना, पक्का तब दोबारा हम छुअब, जान रहा। अब तू देखा, आपके तरह बना तो अगर नाच गया ठीक बना, भैया संतोष कर ले यार, 20 रुपया हम तो कर दे भाई। नहीं भाई, मिस्त्री तू हुआ, और अबे तू ही क्या है ना, मिस्त्री तू हुआ खान, हम कहे तू हुआ। अच्छा ना, कहाँ? ई क्या कह दिया है? हाँ? ई क्या कह दिया है? हथवा लड़बड़ाई में, भैया, हथवा लड़बड़ाई, थोड़ा पीछे चला गया पानी। हमको नवा खरीद के दो, नवा खरीद के दो जल्दी, जल्दी नवा खरीद के दो। नहीं, अब भाई तोका बतावत ही, नवा खरीद के दो। देवाओ, देवाओ का तही? क्या भैया गलती हुई यार? देवाओ, पहले देवाओ। काहे खातिर फाड़े हैं? अरे जानबूझ ना फाड़े, हथवा लड़बड़ाई गया, का करी? कैसे लड़बड़ाई गई? इतना दिन से काम करता, कैसे लड़बड़ाई? जाए दे भैया यार, जाए दे भैया, ना फ्री में बनाई दे भाई। यार नहीं, फ्री उरी वाला काम नहीं है। नहीं तो पकड़ मार करबा। हम मार करा भाई। का? हम एकरे खातिर मार कर लिए भाई, बहुत पैसा। एका बताओ, गेहूं चाउर बेच के एका खरीदे हम, और तू एका काट डाला तुरंत आई। ए, तो मार करबा तू? हाँ। मार करबा? हम मार करबै। चल, हम तुम्हारा। हम तुम्हारा। मारा बहुत। मारा, हम नाम तुम्हारा। रंग, रंग, हमरे घर आके तू रंगबाजी दिखाऊबे? हाँ, दिखाओ। बुला दे का करबा तू? कब बुलावा हाँ, बुलावा, दम होई। बुलावा, दम होई ते। ए, ककवा। हाँ, बुलावा। बुलावा। ए, ककवा। बतावा। तो फिर पाँच खा के मियाँ बलौते में आन तो तुरंते फरार एक दो तीन हो गया सारे। नींद, नींद सारे लौंडी सारे ना आए के, मियाँ आई ताव देखे ही सारे इनका। जेके सारे चलाऊ खेत में रहे, वो सारे ताव देखावत। यार बोलावे, बतावे ले धोखा। गोरियो देले गजो धर के धोखा। गोरिया देले गजो ए लड़के, ए। हाँ। नवीन घर ही है ना? अरे, आवा, आवा, बैठा। बैठा, हाँ, बैठा। हाँ, ये बैठा। हाँ, हम तो तीन जने। हाँ, एक कुर्सी बैठ गया। एक कुर्सी बैठ गया। अरे बाबा। चाचा! ए चाचा! चाचा! अरे! अरे, केउ आइ बा? का भा? ससुर, लागत हमार दिखुआर आई हैं रे, खजूरी बिछाओ सही से, खजूरी बिछाओ। अच्छा, अच्छा। चला, चला बैठे, चला, चला बैठे, चला। बैठे, बैठे, बैठे। अरे दादा, थोड़ा जमीन चपक गई का? ए चाचा, ओ बाल्टिया कहाँ बा? ऐसे सब बिछाई जाता है, ऐसे बिछाई खटिया। ऐसे, ऐसे सब बैठे थे। बिछाई जाता है, फुल इज्जत ले लेबा तुम्हार। यार, थोड़े लड़कियों का अच्छो सेंस ना आया है, एको परसेंट। लड़कियों का दिमाग रहा, लेकिन गुण ना आया है। बैठा दादा, बैठा। बैठा। क्यों रे? बैठा। सारे कुल इज्जत जो बा, बा। पानी पी यहीं पे। तो पानी पी ले, दूसरा पानी। ए, बस पे लाई है। उधर गया। अरे बाबा, उधर गया। तो क्या यार, हर समय ये बस पे लाई है। गिलासिया कहाँ बा? जा कुल, जा पानी भर दिया। और पता हाल चाल? थोड़ा काम धंधा रहा, वो तो काट के करते यहाँ, हाँ, हाँ। चार पैसा ना कमा के करके माला आवे, बिया शादी हो रहा है। दादा, तू कब आया? अबे एक मिनट बा, का झूठ बोलता, हम तो तोका आधा घंटा से देखे बैठा ही, हम खोट खोट करत रहे और जाए के हम काम करते रहे, देखा तू जल्दी में क्या कर? क्या यार, एकदम उजबक हो गया है यार काका। जब देखा तब वही खाइन पिए तोहार जुगाड़ लगा रहे। पैसा रे। एक काका ये देखा था, केउ आ गया ससुर ना, रिश्तेदार कम खिया तू ससुर, पहले मोबाइल, मोबाइल आ, ले, ले दू ठे, ले तीन ठे खा। नहीं, पहले दे। नहीं, ले, ले, नहीं, ले। दे दे। ले तीन ठे। रिश्तेदार देखे नहीं, लेके था, पहले एक हम खाई ले। हाँ। दादा पिया दो, दादा बहुत दूर से आए, दादा पिया दो। अब दे दो, चल। आप पानी पी लें। सर, आप पानी कम पिए थे ना? हाँ, हाँ, बस। थोड़ा पहले हम पी लें तो आप लोग रहिए। हाँ, पिए, पिए। नहीं, पिए, पिए हम। इतना ज्यादा पानी ना? बिस्कुटवा कटत नान कटो कुल गिर गयो। तो हो गला। ए, काका, दादा, तू पूछो। पहले रुका, दादा, इतना पानी बचावा, इतना पी लेबा कि नहीं तू? पहले यार, काका पूछो, पहले पानी, काका पानी पी लेबा नहीं कहा? काका पानी नहीं पी। ठीक है, ऐसा करा बेटवा। हाँ। तू लौंडा है, लौंडा, लौंडा अपन बात कहिए। अच्छा, हम पूछी ने? हाँ, पूछ ले। उ समझ जानत रहे, तू से दोनों जने एकदम चूतिया, हम समझदार रहे, हम पूछबे करब। अरे, चाप उल्टा देबे तू। अरे काका, तू खाली ध्यान दे बस, हम देखा का पूछे रहे। हाँ, पूछ। और भैया का करत है? हाँ? का करत है? लकड़ी छेदी भैया। लकड़ी छेदत है? अब लकड़ी छेद के ओकर सामान बनाई बेची थे। अच्छा, सामान बनाई बेचत है। हाँ, और जैसे टेबल भवा। कितना पढ़े है? हाँ? कितना पढ़े है? हम पढ़े बाटी भैया, 10 के बाद 11 तक। 10 के बाद 11 तक? हाँ। और खेत बाड़ी कितना बा? खेत बाड़ी ज्यादा ना देबा, तीन ठो गड़हा बाटे, मतलब एक, अच्छा, अच्छा, तक तीन ठो गड़हा बा। हाँ। और लगभग दू ठो ऊसर बाटे, 8 बिस्सा के। खेत ना है काका, कुल गढ़ा गुढ़ी है। हाँ, ना दिक्कत नहीं। और सब बनाई लेंगे। उ घरा केकर है? ई घरा भैया, ई बनवाए, बहुत मेहनत से बनवाए, जान ले। इतना मेहनत है, का बताई, अब हम ही जानते, इतना बड़ा कोई ये घर बनवाए, इतना बड़ा कोई 30 साल कोई ये है। ई बतावा, ई घरा कैश पैसा रखे है कि लोन लाइक बनवाया है? ये? हाँ। ये ना कैश रहा, ना कुछ रहा। बता दी तू। वही बगल में सड़क नहीं बन रही ना, इंटरलॉकिंग है ना। रतिया रतिया ईंटवा गांठे रहे। काफी लड़के होनहार है, चोरी करे में एकदम मशहूर है। मशहूर। एकदम मशहूर है। और लड़के अपने माई बाप के नाम एकदम रोशन करे है। बहुत। चोरी चमारी और जौन एकरे अंदर कुल भरा है। एक्को छूटा ना है। एक्को ना छूटा। एकदम सही कहा था बेटवा, काका एकदम सही कहा था। समझे? अरे, का कहे, हमको बताओ। चोर है। चोर। हाँ, बोला जी। उ का बोलत है भी? कब मुंडा था भैया तो आपस में? अरे हमसे समझत अरे है। समझत है। अच्छा, ठीक है। तो उ कहत है, "चला दिखाई दे।" हाँ? चला दिखाई दे। अरे का देखो भैया, सामने समय बैठे बाटी, अरे अच्छा खासा। भैंसिया। अरे वो भैंसिया है अपन यार। भैंसिया। हाँ। अरे भैंसिया कौन बेचा? यार कौन भैंसिया, जौन आए बेचत रहा, जो 70,000 का मांग के है यहाँ। हमार देखुआ रवैया रहे, हम तो कि हमार देखुआ रहा, हमार कोई बिस्कुट खा के पानी पी के बैठ गया बाटा। अरे भाई, ये तो को बता, हमरे भैंस बाटे। यार, अरे बेटा, तू तोरे गाँव में खड़ा उठा, हमसे भैंस हेरत का होता है, काहे उनके नवीन पास तीन भैंस है, एक 70,000 मांगत है, एक 50,000 मांगत है, एक 20,000 मांगत है। यार, वो सार चूतिया रहा, बतावा, हम वो सार जानत हो, तो का जानबूझ तो वो चूतिया बनाए, हमका सार चूतिया बनाए नहीं हो सार। का काका? का भा बेटा ना? उ चला, इनके पास भैंस ना आई, ऐसे दूसर चक्कर पड़ गए। गोड़ा धई ले है, ना थई। अरे तो माँ गोड़ धरा, तू माँ गोड़ धरा। गोड़ धई है तो माँ गोड़ धरा। नरक में चला जावा का ससुर? मारी का का सारे? जा बेटो, कूल डाउन। चला काका। अरे चला। चला, भैंस खरीद चुका है हमसे। जा दे। तो का हम कहे, सब पूछ ले होता, सो रिश्ते देखुआर हमार ना आए, सब तू आज तक खरीद बिछाई दे, हाँ? जल्दी से कहे ना, ना, हमका कहे ना। चाहे ना भैया, कहाँ से आवत है, कैसे आवत है, तुन्हन बताते ना, हम ये से आवत है, इतना दूर से आवत है। अरे तू नहीं। तू खटिया बिछा दे लपा से। अरे हम सुने ना, हम हलबुला के सोचे, अब शादी हो तब छेना खाब, अब बराते जाब। ये पूरे दक्षिण लगवा दे, 2 रुपये बिस्कुट के खिवाए दे, हाँ। जहाँ रहबा तू अत्याचारी करबा, पूरे भरोसे ना रह पाइए। ये हम खुदे देख लिए भैया। जा। तो हेलो गाइस, वीडियो अगर अच्छा लगे तो लाइक करिए, शेयर करिए और दबा के कमेंट करिए। सब्सक्राइबरो के बोले। अरे हाँ भैया, भूल गए भैया, सब्सक्राइब कर दिया भैया, धन्यवाद। आगे जाएगा और वीडियो मिले। ठीक, धन्यवाद। ठीक है, धन्यवाद।